अरे त गवइया पकड़बे का, गरुआता का? हाँ, हाँ, चैन ले भाई। अरे मिले, परेशान। ई का बा? ई का बा, कई दूध? अरे इतना चौका बा, ई रसा ना। दौरियो रे कैसे उठावा जाए? छुअई ना दई डगरिया पानी हो, छोड़ द्या कान्हा डगरिया हमारी हो। साल बारात लइ जा। भैया जा, सबके बुलावा, बस वो गाड़ी समय होई के बा। का बताई बहनी, जितने सबके सहेजे रहे परिवार वाले का कि टाइम से चला आवत जाए, 10 मिनट का काम है, उतना लेट करता है। अबकी अपने बिटिया बेटवा के बियाह करे तो हमहू न जाब ऐसे। का जनी कैसे सहेज के आ रहे, दोनों के सब आए नहीं। बाबू, कहते हो जीजा बैठे हो, नहीं के बुला ना लेते ना। हाँ, रुका, देख के आई गवही। हाँ, जा। पकड़े रहे। ये तो जवन जवन निपोरा पकड़ाई दे हैं आना, देखा हम चली गुच्छी आई और पूरा कुल लगाई। ये कैसे चला आवत है? कहाँ थे गवही? का बाटई? चल के बसवा पकड़ लेते, क्यों आदमी ना आवत है, लेट होता। अरे अब हम बस पकड़ब, हैं? जौन चीज अर्जे तोहाँ से हम ही नजर आए थे, लकड़ी फारे के बा तो हम नजर आए, बांस काटे के बा तो हम नजर आए, आटा पिसावे के बा तो हम नजर आए, अब बांसो गड़ावे के बा तो हम ही नजर आवत ही। अरे गवैया, तू घरे का आदमी है, जान ला हमरे। अरे घरे के नहीं, दुआरे के बताओ ता, इज्जत पानी एक पैसा के नहीं बाटे, घरे के बनावे बैठा बाटे। यह पकड़ा देते है यह काम। अब एका चली हम गछी कुल। अरे लगाए देवत का, अरे ससुरारी आया। हाँ, ससुरारी आए, ससुरारी आए त इहे सब काम करे क्या है ना? अरे ससुरारी आए, बढ़िया बैठावा कुर्सी पे बाकायदे, हमार शिष्टाचार करत तब तो जाने ससुरारी आए। चला ये काम और कराए दे, ओकरे बाद बिंदास तू बैठा रह जी, ना काम बताओ बस। देखा हम इस तरह काम ना कर पाऊ। चला तो चला, चला 500 के रुपये ले। गवैया फिर चैन न मिले। चैन? चला फिर चैन किस बात, ये तुरंत ही चलता है। हाँ, चल। बगैर हमारे कतौ उखाड़ी उखड़त ना है। हाँ? आ गया भैया, पाँच जने ना हो सके तो तीने जने गाड़ ले बसवा। हाँ बहनी, अब तीन जने गाड़न पर का करी? चला उठावा, बहुत ऊपर तो ना उठावे क्या है? नहीं, नहीं, वही। हाँ। तू पहले ओकर निकाला। अरे सब उल्टा पुल्टा काम ही करत है यार, सब काम ही बुआ के आटे। ले, और मुना। कुछ करे क्या है माँ? मुना, मुना, मुना। ये देखा बिना रखा। बांधा जाए। बहनी ओका बांधा ना। पकड़े रहा बहनिया। हमका का पता, हम देखा जब हमार बियाह भा तो ई सब हम ध्यान ना देत रहे। टावई चले आई राजा दशरथ गड़ी गया अंगुरिया मापी। अंगूरी के पीरा मारई राजा दशरथ सगरी जोगिया उदास धई जाऊ नौआ के धई जाऊ बरिया धई जाऊ वना के लोग रे अयोध्या बसई रानी ककई वना ऊका भेजी बोलाऊ। ओई रे अयोध्या बसई रानी ककई, आवई ककई पलंग चढ़ी बैठाई। ई सब बुआ सुआ काम आने, चार बुआ ले करी हम एमन दो। लावा। अरे त गवैया पकड़बे का, गरुआता का? हाँ, हाँ, चैन ले भाई। अरे मिले, परेशान। ई का बा? ई का बा, कई दूध? अरे इतना चौका बा, ई रसम है, तोरे बियाह ना भरा का? अरे रसम ससम जा हो मोर, देख ले यहाँ की उनकी कार्रवाई हमरे ठोक ठाक देती हैं। अबे नया बूसट खरीदे रहे स्पार्की के। अरे गवैया काहे परेशान? परेशान ना यार, बता, बता, बारात सरात हम ना जाब, समझता है कि ना? अरे गवैया चैनी न लेबे का? जब से आई, अच्छा, चैनिया? हाँ, खड़ा हो। ना, सही कहा, तो चैनिया देइहैं तो ठीक है, ना तो फिर जान ले हम नया बूसट बगैर लेहे जाब ना। हाँ, चल अब बमका जा, ठीक बा? का बमकई वाला, वैसे कहानी नहीं है ना जो ना ते। वो तो अपन काम करे, जोन करे के रहा तोका। हाँ, थापा, सब जने थापा। हाँ, फिर हमारे बूसट तो खराब कराई दिया, एका जान लिया, अब मूड हमार होता है खराब। अबे वो पकड़े रही। हाँ, अबे पकड़े रहा, एक दाएं और जाएंगे बुआ अभी। हाँ। कम से कम तीन जने हैं, तीन दाएं। अरे, तब तो बूसट के सत्यानाश हो गया। ले ले ना यार, बूसट ले ले, बूसट पे बिना परेशान बाटे, हाँ। ये से खरीद देंगे बूसट, हाँ? अरे, जो रुपया बांध के लाए बाटे, वही ले ले, हाँ। का बांध के ले आए अभी? बतावतिया, तोरे आँखी नाचतिया, वे 2000 रुपया लेके चला आई घरे से, तो आँखी नाचतिया है। अब वो देख ले, ने चार तू लेतिया, और कपड़ा हमार खराब करतिया है। ई कौन दमाद है रे यार भैया, एकरे बहुत कला भरी है। हाँ, अब हम कला हो गई। और का? देख ले। अरे, गवहिया हमरे नीक है, लेकिन मुहना तनिक ज्यादा बोलत है। हाँ, मुहना हमार ज्यादा बोलत है। हाँ, मतलब बड़ा मुँह है ना। अरे जा यार, भाड़ में जा यार, हम रहबे न करब बारात, सादा पर लग जा। अरे गवहिया रिसिया जिन। रिसिया वैसे यार, काम करे है यार तुसे। अरे चला जा बा। जा, जा, हुआ समझा, जा, ही आगे काम बाड़े। हाँ, आपे काम हाँ, जा, जा। गवहिया अगर चला जाबे, जौन चैनिया बनवाए, ओका केका देब हम? अच्छा, चैनिया? कौनो बात ना, ना, एक ठप्पा और मार दे। ले, एक नाम पे चार ठप्पा और मार दे, देखे? नहीं, राज हो ये काम ये। आओ, हुआ तो। जा, जा, अपने से। करत जा अपन काम। है ना, ल्या। अरे भैया, बहनी सब किहे तो आज दाल मिली, हमरे यहाँ दाल लग गऊ, तू चाउर बांटत, हम तो आज नहीं, तो कहीं देखत है। अरे दाल साल महंगी होई गई, चावल। नान नान भेली, हम बड़ी बड़ी देहे रहे हैं, बड़ी बड़ी भेली लेहे रहे, देत यहाँ छोट छोट भेली। अरे चाउर अब आज के बाद में लइका चुरवा खा, दाल आ तो महंगी हो गई तो है। महंगी हो गई है, तो हम जौन देहे यही वाली। गुड़ आज नए जमाना का आया, छोट छोट जानती है, पहले वाला जमाना चला गवा ना, ले बहनी, ये बहुत परपंचतियाँ है। परपंचत नहीं है, हम तो अबे केहू किया नहीं है तरह देखे, आप तोहरे हियाँ नहीं, नहीं। छोट छोट अब आई गया, पहले वाला बड़ा बड़ा रहत रहन है। बुआ तू ले ला अपन हिस्सा। हाँ ना, ले, वो हमें चल ले, इहो ले ले, ले। ले जा बांध के खिचड़ी खाओ। तेलवा दे। हाँ, तेलवा देत ही। ले, ऐसे नड़ोर देत है, ढेर के दई देत। अरे ये, तनी थोड़े थोड़े दे। अरे ले जाए तो पारिवारिक बात आ, तनी ज्यादा दे रहबू तो आगे साल के चल के ज्यादा मिले। और का, क्या दीन है, हमसे दाल गुड़ दे रहे, बड़ी बड़ी भेली, अब चाउर देती है, ऐसे तेलवा। अरे ले, तू बहुत परपंचत यहाँ आइ के। परपंचा भवे का, जौन दे रहा, वो कहाँ भवे, हम अब दे होई की तरफ ना कर। अब जमाना के हिसाब से ये चलता है, पहले वाला बात अलग नहीं चलता है, तू बहुत चुहटाई देखावे, और अबे नहीं चलता है इसका। ला, ई कैसन होए काकी? दौरी ओरी कैसे उठावा जाए? चला, पाँच जनी उठावा। हने ले भौजाई के तो हुआं पहुंचाई, लोटवा ले पकड़ा। लावा, तू तो हमरे परसंताप में जरी जात है। सब तू ले लू, हम कहाँ पाए ने को। डगरिया हमारी आज सुनाई पाई आई ससुरुआ मारा छुआई ना दई आई डगरिया या पानी हो छोड़ जा काना डगरिया हमारी आज सुनाई पाई आई। हेलो। हेलो, हाँ। इतनी देर से हम फोन लगावत ही, कहाँ रहे? उठावत ना, ना फोन। अरे जानत नाहीं ना, कामे काजे के दिन है, काम करत रही, ई बिना ना उठाए पाई ही। कामे से ज्यादा मतलब हम जरूरी ना है ना, ता काम जरूरी है। अरे भैया का बताई, अगर घरे काम ना करी जो ना बाबू बोले, अगर ताहे फोन ना उठाई तू बोला। अच्छा सुनो तो, हम कुछ कहा चाहते हैं। हाँ भैया सुनावा, सब सुनौते तो हाँ, हमका बतावा। हम मंगलसूत्र ना लेबे। अरे तो तब का लेबू, मंगलसूत्र ना लेबू तब? गले के फुलहार सोने के। गले के फुलहार सोने के? हाँ। अरे तो बाबू हमका मारी डइहैं अगर एका बताई दे बाबू तब। चाहे बाबू मार डावे, चाहे जे, चाहे जौन कर डावे, हमरे मतलब हमका फुलहार चाही, चाहे दुआरे बारात लेके जिन आया। यार, अगर तोका फुलहार न मिले, तोरे दुआरे हम बारात न लेके आऊ? हाँ। अरे भैया, ये कौन नौटंकी कइ दिहू अब तू सब जनिया है? बतावा। नौटंकी का? अरे भैया, फुलहार चाही तो चाही। अरे जब बारात लेके जिन आया। अरे फुलहार मोहे कवर ना बाटे कि जौन दाल भात सान के खाई लिया। अरे भैया, हमार लाख 1.5 लाख रुपये लागे तो जाए बने। अब चाहे जौन लागे, चाहे 1.5 लाख, चाहे 1.5 लाख, हमका फुलहार चाहिए। चला ठीक है, जात है, बाबू से बतलाई थी, देखा काउ कहा थे। हाँ, जा। चला ठीक है, रखा। लेकिन हमरे बात के गौर करे। हाँ ठीक है भैया, गौर करब। ठीक। ओ मोर नैना कजरवा जाई कहाँ मोरे बरे ससुर से लई चलई हो गहनमा गवनमा ढूरई हो मोर नैना कजरवा। का दे बाबू? का बिटिया? गहनो सब बन गया बा? हाँ, गहनो सब बन गया है बिटिया। लाए ले एक फिर करा। नाही बिटिया, वही दिन लाउब जौने होई लगते चला जाए, ना जानती है घरे में के चोराइ उराइ लेता। बात तो सही कहा बाटे बाबू, अपने घरे के सब मनइवो ऐसन बाटे, कोई समझ, कोई जिम्मेदार है ये ना बाटे। बाबू हो। का हुआ? कहते हमार दुल्हनिया फोन किहे रही ही। हाँ, हाँ। कहिस हम जौना मंगलसूत्र न लेब, सोने क हार लेब। सोने क हार और ना मिले, हमार लहंगा ना है तो का हार के ज्यादा भीड़ पड़ी है। अच्छा, तू जिन बोले नहीं मार दे, मुँह ना ला। बाबू का कहा करे? बाबू मारा को पूछे, बाबू का हाल चाल बा? बाबू हमरे देखा तो सही है, बियाह में जब गड़िया के चबिये पइहे ना तो दौड़े लगी। हाँ, जैसे बता दा, जैसे तू हरवा है बटे मांगे ना। कहत है बेटवा, पहले सुना। हाँ बाबू। फोन के उनका बताए दा दोबारा से। हाँ। कि वह मंगलसूत्र बन के आए, हार और ना आए पाए, ठीक है ना? हार दीन जाए, मगर एक शर्त पे। हाँ। गाड़ी ना लीन जाए, बुलेट लीन जाए। हाँ, तो टोटल बुलेट होक्का है, मोबाइल है, बुलेट बतावा तो। का होए बुलेट? पकड़ावत नहीं तो हाथे पकड़ लेती है। का होए बुलेट बिटिया, वो खूने पियत है। आ बाबू, जब ये हार मांग सकत बाटिन हुआ से, तो ये से बुलेट ना मांग सकत है। उनके जब देखा तब हुकुमे डल चला बाटे। नहीं, हार और न बनवाओ, जौन बनवाए दिने, बनवाए दिने, बताए दे। चलो ठीक है, समझाओ, मान जाइए, ठीक है। हाँ, ओका तू समझाए जा, काहे के न मानिए? बाबू। अब ऐसे नखरा करे लागे, फिर बियाह के बाद तो हमका सब रहा नहीं दिए घरे में। अरे नहीं बाबू, इस तरह नहीं ना, मेहरारू हमारा एकदम गाय बाटा है। हाँ, तो गाय है, तो उनका कहते हैं गायन खा रहा है, ठीक है ना? ठीक है। हाँ, साले, बारात लइ जा। साला कहाँ घुस गया? अरे यार जीजा, तू हियाँ कहाँ छपैया खेलत है यार? अबे साले, छपैया ना खेलत है बे, कैसे हियाँ पानी होइ गए बे? कहो जीजा, तू फिर लहाए लिहाए यार आज। तोहका जेतना समझाए यही हम कि जौन आटे पिया खाया ना, तोहका सब व्यवस्था मिले, फ्री भोज एक दिन पर तू नाही जात जनवाए देता आप। अरे खड़ा हो। जात का जनवावत है, तू से हमरा साथे वैसे करते यार राजू, हैं? का होता है तोरे साथे, हैं? हाँ। का गलत भवा? हमका जो ना कतौ केउ पूछते ही ना आया। अरे राजू, कुल तुहन तो पूछा जाता, बतावता है, लकड़ी फारक भा तो पूछा गया, गेहूं पिसावे भा तो पूछा गया, अरे बांस गाड़े भा तो पूछा गया, और कहाँ पूछा जावे बतावा? ज्यादा दिमाग खराब कर रहा, मार देब बाएं, तड़ाक से मारा, उल्ट जाब, बता देते हैं। अब तू आज गाँव गंधवाया हमार। गाँव ना गंधवाओ। वह कहा थे फलाने जीजा के नौटंकी करता है, जब अबे ना ऐसे है, बियाह में कैसे रहेंगे? एक बात सुन। हाँ, सुनत है हम, चल बे। तोहार हम बरतिया ही न जाए देब यार। लइके लाठी खड़ा होइ जाब, देखित कौन साला बरात आगे लइके जात। शुरू हो गया तोहार नौटंकी, हम जानता ही यार तोहार सबके नौटंकी है ना। अगर बरात आगे गए, तो जान लो गाड़ी के सामने पहुड़ जाब ऐसे से। अरे चला यार, तू पहुड़ा पहुड़ी बाद में, पहले चला नहा ले। आप ले छोट, हम चल रहे, देख साले, तो अब बियाह पड़ा है, आप देख, हम चल रहे। हाँ, तो हमू ना, हेमू चले का, ऐसे चलबे, दिमाग खराब करे है। चल, थोड़ा तो हमरे गाँव वाले सारे लौंडुए वैसे यहाँ जो आते हैं, जीजा, जीजा कह के याद है यहाँ। चली संभारी हम सब, सारे इनका संभारे नहीं रहा। अरे छोड़बे यार, हमका कोनो दिक्कत नाई बा। तोका हम जितना समझाए रहे कि हमरे नैहरे जात बाटे दारू जिन पिया, उतना तू पी के उल्टा बाटे। कहाँ उल्टा रहे हैं? पूरा गाँव तो हमार बेइज्जती करावत बाटे तू। कौन बेइज्जती हम करावत है? हाँ? तोका जितना समझाए रहे उतना ना समझ के राजी बाटे तू, हाँ? साले सब अब हाथ छोड़ दे, तू साले पकड़ के अपने बहनी से मरवावता हमका। अरे यार जीजा, आराम से बोला यार, गौना वाले सुनिहैं त का कहिहैं यार। 2 दिन बाद बारात जाए तो ससुरे बराती जाइए। चैन ले देवो तो का चैन, हम कुछ न, चुप मार के निकल जाइए, रहे ना बात। अरे बिटिया शांत रह तू, ऐसा बोले के चाहिए। का बोलो भैया? जा भाड़ में, हट। अरे गवैया का भा? अरे यार, आवत है हमका धुतकार दिया यहाँ से। हाँ, जा तू निकल जाए। कहाँ पी के उल्टा रहा? आरी बगल वाले मनई देखे होइहैं, कहिहैं इनका फलाने का दमदवा आया। ये मारे बाबू बेइज्जती करावे आए बाटे तू। अरे शांत रह तू, अपने द्वारा ना बोल जा। बाबू इनके ऐसे सहूरे बा, कैसे ना बोले इनका तो ना। अरे मार ले, मार ले आज तो मार ले। अरे कैसे? छोड़। दे, मार कैसे ले। मारी है? आज हियाँ मार ले, चले घर बताई। अरे यार शांत रहा यार जीजा। तोका के मिल गया है? हैं? कहाँ तू पैसवा पाया? के मिले हम? तो कहाँ पाया पैसवा? तोका पिए बिना मिल जात है? उतना हम रखे रहे, उतना यार दोस्त यहाँ बनाए के रखे ही। हाँ, तो यार दोस्त जो ये पियौकर होइहैं, का जाने का तोका मिल गया है। शांत रहा दीदी, बोला ना, देखा चार मनई खड़ा होके लखत है, हमका अच्छा नाहीं लागत है। ये है कि जौन आटे बराते जाए के है, जौन है सबके ये नौटंकी करे हैं। इनका पेट खोल के बंद कर दिया, चुप मार के। अरे पहले चला गवा चाहे बंद कर दे, चाहे जौन के दे, बरात के न जाए देब तो न जाए देब। हाँ, हाँ, चला, जिन जाए थे, लेकिन चला भाई, पहले नहा धो ले, ओकरे बाद। हाँ, हम नहाबा, ये ठंडी में नहाबा? हाँ, हमका मरे के ना बा, हम नहाब ना। ऐसे रहा। एमो देखता है, इसे राधा का है। अरे यार, जीजा चैनिया ना लेबे का? चैन तो लेबे करो साले। हाँ, तो फिर ले चला नहा। चल के नहाई ले, ओकरे बाद खाना खाई ले। हाँ, हाँ, ठीक। इनके उतरे हाथ कौन का हम बताई।